का बा मंगलू दादा, बड़े उदास बैठे हैं? का कही बच्चा, गाँव जवार के सबके गोहूँ कट गा, हमरे गोहूँ नहीं कट। तुम्हरे? हाँ। और सबके कट गा? सबके कट गा। और एक बीघा गोहूँ मनई नहीं मिलत, नहीं कट पावा। हमार गोड़ हाथ के पौरू कब नहीं चलत है, नहीं काट डरतन भैया अकेला। दादा, फिर दादी ना दिखात हैं? दादी भैया 3-4 महीना होइ गई, लपिट गई। लपिट गई? हाँ। मतलब खतम होइ गई? हाँ। खतम है, तुम तो कहो खतम होइ गई, तुम तो कहो लपिट गई। अरे हम लपटे कही था। अच्छा लपिटे, हम जानी कहूँ पट्टा सट्टा में लपिट गई, हमका लागत है। तो चली छोड़ाए लाई उनका, गोहुआ सोहुआ काटे वाटे। नाही, पट्टा में लपटी भैया, भगवान उनका बुला ली। अच्छा, भगवान बुला ली। हाँ। तो फिर दादा तुम्हार तो मुसीबत बहुत बड़ी है, तुमका फिर मनई की जरूरत है दादा? हाँ, मनई की जरूरत। रुको दादा, हमारे पास जुगाड़ है, देखी लड़के मिल जाए तो मिल जाए। देखो बच्चा। हेलो, हाँ भैया, यार भैया एक काम रहा यार। हैं? अच्छा। का भई भैया? दादा, वो 500 रुपया बतावत हैं। चलो ठीक, 500 रुपया हम देबे। मगर दादा, दरुओ पिए के नहीं, खंभा मांगत हैं। ये दारू न बेचे। दादा, हमका लगे तुम्हार गोहूँ न कटे, हमका लगे तुम्हार ई कटे। ए भैया, भैया, हम कटवावा चाहित है। तो लगे गोहूँ हमका लगे कटवा दे। हाँ दादा। भैया, भैया। हाँ दादा। गोहूँ कटवाई, तुमका देसी नहीं, अंग्रेजी देबे। अबे साले। लगे साहब, मैं समझे नहीं पाई। हम की बात कर रहे हैं। का कहे भैया? कुछ नहीं दादा, हम कल उन से बतिया कर ले फिर। हाँ, कर लियो, कर लियो। हाँ भैया, ठीक है फिर, आए गोहुआ काटे खाए। ठीक, ठीक दादा, वहाँ कमाओ है जी। ठीक है भैया। चली दादा फिर, आए। हाँ, ठीक। ठीक है। फिर संजय में भिजवा दो। हाँ, हाँ, हाँ। भैया। का बे? टिश्यू मिल जैते ना, जौन ऐसी ऐसी बैठी तो ऐसी बैठी थे, कोनो काम धंधा कर लेतिन, चार पैसा आइते, रोज डेली पूछे। का बताई यार, कोई नहीं पूछे तो रोज डेली तुमको कहत रहा, भैया लिया, खंभा पी लिया। आज फिर आगे को कोई नहीं पूछा था। का बताई यार, 3-4 दिन से पेट में बहुत पिरात भई भी ना। यार, का बताई? हाँ भैया। 4 दिन होइगा हम खाना नहीं खावा है एक बिना। वो अत्ते से मिल जाए तो हम खाना खा ले। हाँ। खाना छोड़े नहीं के बिना। खाना नहीं अच्छा लागत होई ना? अच्छा नहीं लागत खाना। हाँ भैया, हम जानी थे। ई सारे जौन है ना, पहले कहीं लिया भैया पिया, अब पिए लागे नहीं तो तू पूछे के नहीं तैयार है। तो भाई एक बात बताई ना, अच्छी से मिल जैते ना, तो मेरे पेट में जौन गैस बनी है ना, मारते नहीं थे, आधा गाँव उड़ जैते भैया। का बताई ना भैया? हाँ भैया। अतरी से हमका क्यों दे देते? हाँ। या कदर के मुँह के पूरा गाँव भर जैते। अरे सही कहे भैया। भैया। हाँ भैया। 4 दिन का भैया हम झाड़े नहीं गए हैं। हाँ भैया। ओ अत्ते से मिल जीते तो अतना हकतिन, अतना हकतिन कि गाँव पट जीते। अच्छा भैया, सही कहा भैया, लेकिन का करी भैया, नहीं कि नहीं है ना कहूँ। फोन, फोन बाजत है। हाँ मोहित भैया। हाँ, गोहूँ काटे व्यवस्था मिले भैया। आज 3-4 दिन से पेशाब करे नहीं गए रे भाई। क्यों रे? हाँ, व्यवस्था तरी से कराए दियो। दोनों दोस्त हुए कहाँ गए नहीं गवा, एक एक गैस बनी है। हाँ, तेरे यहाँ व्यवस्था करा दे। हाँ, हाँ। हाँ, ठीक। हाँ, ठीक, कहाँ मिले भाई? ठीक, ठीक। का कहेन भैया? बंटी बबली चौराहा मिले। अच्छा, हुआँ मिली है? का कही नहीं? गोहूँ काटे का है। गोहूँ काटे खाई? हाँ। हाँ, उनके गोहूँ काट दीन जाई। लेकिन मिल जाई। का कभी से दिया है? पैसवा, पैसवा। बोतल। पैसा। बोतल दिया है? पैसवा। बोतल तो दिया है, मनो आज पी लिया हो, तो काल का करी? पैसा दिया है? कत्ता? 300। 300 दिया है? हाँ। मतलब तीनों दिन पिए का जुगाड़ होई और ना होई आए। तो बाद में देखा जाए। बाद में देखा जाए। हाँ। अगर उनसे कहा जाए भाई कि भैया 300 रुपया हमारे लोग से नहीं भला हुआ थे, 500 दियो तो मान जइहीं? तो बात ठीक है। मान जइहीं? बात ठीक है। ठीक भैया, तू कहे भाई। हाँ, हम कहे। ठीक, लेकिन पहले ले ली हो भाई, बिना ऐसे हम करबे ना। ठीक, ठीक। पहले मरबे तो जइबे। ठीक है भैया, फिर चलो काट दीन जाए उनका गोहूँ। हाँ। चलो। आ गयो भैया। तो भैया गोहुआ काटे के फिर? इनसे पूछो। काट दे। ला, ला वो भैया दे दियो तनी से। तू वाला ले ले। 3-4 दिन से पेशाब नहीं उतरी है। भैया, इनका ना दियो चाहे, लेकिन हमका जो दे दो नहीं, हमारा प्राण निकल जाए। हमारे पेट में इतना गैस बनी है ना कि 5 दिन ऐसे आधा गाँव उड़ जाए। भैया, अत्ते से हमका दे दो, हम 4 दिन झाड़े नहीं गए हैं। हाँ। अत्ते से मिल जाए तो गाँव पूरा पट जाए। हाँ, भैया, ठीक है। भैया के मतलब तुम्हें सबको तो बहुत बीती है। हाँ भैया, बीती तो है। यार, का बताई यार, यही तय हम बहुत परेशान है ना, 2-3 दिन से। अरे भैया, रुको, पहले हम थोड़ी सी ए भैया, हमें तो बचा दियो भैया। ए भैया। अरे, का है तू तो? ए भैया, हम हो गया यार। यार। ए भैया, वही गए हुए तो चलो यार, गोहुआ तो काटे गए। हाँ, चलो भैया, चलो, चलो भैया, खेतवा बता दियो। हाँ, चलो फिर। हाँ, चलो, आओ। भैया, भैया। हाँ भैया, यहाँ आए हैं। ये कौन है भैया? हाँ। ये तो भैया बहुत सहीगर जना था भैया। नीचे से काटा यार, नीचे से, तुम तो ऊपर से देखा नहीं का, आँखी वाँखी से। अरे का बताए भैया, ज्यादा पिया दिया यार। ए भैया, दादा बड़े हरामी हैं, पैसा ऐसा ना दिया है। नहीं भैया, आराम से काम करबे, ठीक है। सही से काम कियो। हाँ, ठीक भैया, जाओ तुम। पेड़ लिया भैया। भैया। ये पेड़ लिया है। घंटा बाद आयो। कितने घंटा में कट जाए? हाँ, कट जाए। ठीक, हम जाए भैया। हाँ, ठीक। भैया, पेड़ लिया है। अबे रुक, गवा। भैया, ओ भैया। हाँ। थोड़ी सी पिया दियो। हाँ, हम गिर गए हो। देखो कहाँ रखे हो। लाओ भी थोड़ा थोड़ा पिया जाए। पहले हम पीबे। हाँ, पियो। हाँ। जल्दी पियो भैया, थोड़ा सा मोक दो। बस यार, चलो। ना बे। इनमें पानी मिलाया है का? पानी नहीं है यार। जल्दी जल्दी काटो, नहीं आ जाइए अब फिर। रुको यार, इसमें बचिएगा। नहीं है। ले लो भाई। नहीं, मैं गाली नहीं दे सकता। जल्दी जल्दी काटो। फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना, जिंदगी भर याद रखें ये बड़े भाई। भैया, ओ भैया, हमका लगा कि मैं ज्यादा हुआ थे। हाँ, तो अच्छा काम करो बस, काम करो ना। बैठाओ जल्दी जल्दी। अरे, सुन, ऐसे ऐसे रखो ना। अबे, वहाँ कहाँ भागत है? अरे, वहाँ रखो। साले, अरे यार, टूट गई। अरे यार, तार आए, तना तो। अरे। हाँ, बंदा। हुआ मर गवा, मर गवा। ए, अरे नहीं कहीं। उठ, उठ जल्दी, उठ। बस, जल्दी जल्दी बांध दियो, बस कट गवा है। पियत व्यवस्था और हो जाई। लाओ। अबे खोपड़ी अपना लेके आबे। भैया। हाँ। गोहुआ कट गया? हाँ, कट गा, बंधिउ गा। एक बात रही भैया। का भाई भैया? एक व्यवस्था है के? ये व्यवस्था नहीं, दादा लपिट गए। अरे कहाँ लपिट गए? आप सब लेके आए पहले। दादा मरी गए। हाँ? भैया, भैया, ए, चलो फिर इनका बांध लियो, चलो। चलो भैया, चलो, चलो।